अब भात होई जाए, तब साग छौंकी चना का। जीजी, जतना नीक तोसे चनवा का सगवा बनत है, वतना नीक आज तकुल एतना मेहरारू घर मा है दादा, केहू न बनाए पाई। हाँ, अरे बूढ़ा ऊढ़ा हमसे बहुत खुश रहत रही रे। तोन्हन से पहिले हम ही तो दुलहिन बनि के उतरी रहन यह घरा में। अरे अगवरवा छौंकी पिछवरवा महका हमार डाढ़ा। भौजी, डाढ़ा का हुए? अरे उहे बहिनी तड़का। तोहरे लोग के जिलवा मा यहाँ तड़का कही जात है, हमरे नैहर मा डाढ़ा कही जात है। सुने रिस लागत है डाढ़ा। अब काव सुने रिस लागत है कहो जिज्जी, जहाँ का जैसन भाषा। अब तो फराई बोले ना जिज्जी, अब तड़कवा उड़कवा लगावे का फराई कह जात है। हाँ, नवा नवा भाषा चला करत है। शुद्ध बिछली है रे ललकी, जौन बोरवा पर तोन्हन के अगवा धरा है कुरियाक। हाँ जिज्जी, हमहू दखिनहा बोरवा वाला पूरा बिछे है, देखतू ना कूरा कूरा धरे है। यका कराहा चना का साग आज छौंकब। बड़का करहिया लाई रे दखिनहा जेठनिया। ओ जीजी, हम पहिलवा एतना कुल देखेन साग तो बड़का करहिया ले आए के अंगना में ठढ़ियाया है। अब बलैबे। हाँ, पहिले तनिक भुजियो के भतवा होई जाए, का हुआ में टाइम लागत है। आज तो खूब गठी भुजिया का भात, चना का साग, सईगर तड़का वड़का काटे बड़की माई, और ढेर हरियर मरचा काटे। हाँ, कौन कहे हरियरका मरचवा खाई थे तो तनिको तीत नाई लागत है सैतिया, और जब लड़कवा नाई रहा तो तनिक भर जैसे ओठवा के लगा हरियरका मरचवा जाए तैसे परपराए जे पूरा देहिया। और अब तो चाहे जितना खा डारी, कुछ नाई थाह लागत है। कचर कचर हरियर मरचा चाहे एक एक पाव खाई ली। हे जीजी, ललकौ जीजी के तीत नीक लागत रहा जब इनके बेटउआ पेटवा में रहा। लागत है कोयली के सुतार औलाद होई। और मीठो नीक लागत है रे कोयली, जैसे रस वस घोर के पिए के मन कहा है या कोनो मीठा हरदम खाए के मन कहा है। हाँ, मीठवा तो बराबर खाए के मन कहा था, तीन रोज तो रस घोर घोर पियन हा चीनी का नेबुआ डारी डारी। तब जब बूढ़ा चिल्लानी कि चीनी वरवाई देबू, परक गहियो शरबत पिए मा, तब जात छोड़न है। अब जो तो नैहरे होई तो लड़ लीत कि काहे ना पी, काहे ना पी अपने महतारी से। अब यहाँ का लड़ी उनसे हम? लड़ब तो उड़ा उठब पटीदारी मा। अरे काहे, जब तोरा रस घोर के पिए के मन कहत है तो हमा कौन है, कह दे बूढ़ा से ना बोला वाला पी लिया भाई दियो। आ जाओ बड़की माई, तहार बात कुकरे के पाद, बूढ़ा केहू के ना कुछ जोड़ती। ओ देखो कैसे बोलत थी दादा, जौना जबानी पाए जाओ है दन से बोल देती। मने काहे नाई बूढ़ा हमार बात मानती, पूछ लो बैठी ही सब है, कुछ तो मनबे करैली। अब जौन माने लायक रही ओका मानिहे, जौन नाई माने लायक रहा तो ओका नाई मानती। अब बूढ़ा से ऊपर होई के तो हम नाई रहब बाऊ। हाँ बड़की माई, तब ऐसा कह दियो कि बूढ़ा से ऊपर होई के नाई रहब। जहाँ वो कह रही कि इतना चीनी के रस पियत ही लड़कवा के पेटवा में शुगर हो जाई, शुगरहा पैदा होई, तहाँ तहार बोलती बंद हो जाई। एक जबान फिर नाई बोल पाइबू तू, यही नाते जानित है। जब कह पाओ तब कहो, नाई ना कहो। अब भागो दादा, ई बउरहिया कै मेर बोलैली हो। मने देखा थे, जहाँ सुने भरक करे भरक रहत है, तहाँ बूढ़ा सुनै ली हमार बतिया। अब जौन बहिनी नाई सुने करे भरक रही, ओका दोदी देली तो चली हम लड़ी। अरे अब एतना कहि दिया बा कि अम्मा ओकर पिए के मना कहत है तो ओका पिए दियो, लड़िका सरिका है ओकरे पेटे मा। कोयली के वरियों से लागो तो नाई बात समझती। जाओ कोयली, तुहें तो एतना दादा सोचक चाही कि एक्का टकवा कहियो है कि चना का साग भुजिया का भात खाए के मन कहत है, तवन जिज्जी सोरा बेमत की। अरे ऊ ई कुल नाई समझे वाली हुए। हाँ, नाई समझे वाली हो, काहे नाई समझी था? अपने नैहरे जुरते अपने अम्मा से कहना कि बड़की माई भुजिया का भात आ चना का साग आज हम्मा कत्ती बनाई है। अब मुँह पर नाई तोरे लोग के बखानी तो नाई जानती, वड़वा खूब बखानी था तोरे सबका। मने अबही वही दिना कहे ना कि बड़की माई रे, तही हमरे सामने परे कि जौने हमरे लड़का बच्चा हो तो तोरे परछाई पर गोल का मुँह सुन्नर का डाइंगर का बिटिया होई। सुनियो सब जनी, हाँ, वो सही कहत रही। अच्छा, वही दिना कहत नाई रही रे, दखिनैया तहूँ तो रहे, दतुलो बहिनी रही। का जनी जिज्जी हम रहन कि ललका जिज्जी रही, हमरे नाई होश है। नीक बात उनके नाई होश रही रे बड़की माई। अच्छा, अब छोड़ो ई कुल बात, एक जनी लहसुन छील दियो, प्याज काट दियो, हरियर मरचा काट दियो, और एक जनी साग धोए के लइका आओ, और दखिनहा जेठानी जा कराही लइका आवा। हाँ, हाँ, जिज्जी लाई था करी था सब जनी मिलकर, तू चिंताओ ना। अच्छा हे जिज्जी, अरे तोहरे पतरका के बियाहवा करे कहत रहियो, नाई त तू आम भा कहूँ कहूँ होवे रहा गए रहियो, अभी एन्हन बिचवा अपने माई लगा। अरे दखिनहिया त बात खोद दिहे तो होश होई गए। अबहीं रतिया मा हमरे अम्मा फोन लगाए रही, हमार जौन बहिनिया नाई ही रे खिलैया, अरे मझिलकी बहिनिया हमार, पतरकी तो छोटकी हुआ है, पतरकी तो अम्मा लगे रहत रही। खिलैया का हमरे मामा मामी शुरुए से पाले रहे, छोटी रही त बड़ी सुंदर लागत, उनके बिटिया उटिया ना आए रही तो उठाए ले गए रही। अरे हमार बहिनी, हमरे मामा मामी तक तो कुल नीक रहा, पालिन पोसिन ओका, जमान जुहानी भा हमरे खिलैया, लेकिन नाहीं जाने, अरे जब से हमरे मामी क पतोहिया आई ग दादा, अरे ऊ मेर भरे रहत ही हरदम हमरे मामी का कि आने का मढ़ी, आने का धन पालत ही। और दादा जमान जुहानी होइ गई, अब इनका बियाह गौन करो, केतना धन बाढ़ा है। जब से ऊ आए हमरे मामा क पतोहिया, तब से दिन रात हमरे मामी का भरे रहत ही। जाओ बड़की माई, तो कहि दियो कि आके अपने घरे दुआरे रहा, कहूँ न जाए, आमा मामा के यहाँ रहा। तब जीजी? तब का बहिनी, मामी हमरे फोन लगाई, हमरे अम्मा लगे कुल बात बताई, दादा ऐसा ऐसा कि पाले रहेन, लेकिन बियाहवा गौनवा नाई करे पइबे। पतोहिया बहुत समझावत समझावत बे, रिसही परती बा कि आधा धन लुटाई दो, निक पीछे पाले रहियो। अरे अब उनके लोग छोटैया से पाले रहे तो सोचे होइहैं बियाह गौन कर दियब जब जवान होइहैं। अब जवान होइ गई तो अब आँखी में खरकत ही। अब बताओ, मामा मामी तक तो कुल नीक रहा, पतोहिया आई घर बिगड़ गया। अब नाई अपने घरे भाग आवे ना भौजी, कह दो चलिया अपने माई दादा लगे हुई। हाँ तो बहिनी सुनो पूरी बतिया, हमरे अम्मा वही लागे रिसियानी हमरे मामी के ऊपर। कहीं दादा हमार बिटिया बहावली नाई बा, छोटैया पहिया लई गए रही, पाली पोसी, जवान जुहानी भय तो अब जिम्मेदारी सटत ही दादा, हमार बिटिया हमरे लगे भेजो। तो वही हमरे खिलैया के बियाह के बात बहिनी हर बार कुल अपन अब चलत बा दादा, ठिकाई जात कहूँ तो नीक रहा। अब तो तोहरे लोग जिज्जी सोचे रही होबो कि वह पतरका भर रहि गई, खिल्लो के बियाह तो मामा मामी करिहैं, अब खिल्लैयो आइ जाती हैं। कहो जिज्जी, तोहरे खिल्लो तो एकदम जबरी कहीं तोहरे अस मोटी का। हाँ, तो हमरे बड़की दीदी मोट टाट ही, फिर हम मोट टाट रहन, फिर हमरे खिल्लैयो हमरे ही देही खी, वह पतरकी भर पातर रही। पतरकी का तो लड़कवा जब देखाई गए रहा टकलुआ से, तो कितनी सुंदर लागे। पतरको ज्यादा नीक लागल। अरे काहे खाली पतरको जिज्जी, कुल बहिन नीक लागत ही। तब जिज्जी आई गई खिल्लो। ओ, रतिया मामा बिगड़ल मामा मामी के ऊपर, बड़े सबेरे मामा लाग कही गए। हमरे खिल्लैया कहिस कि सब कुछ ठीक रहा, जब से वह भौजाई आई, तब से भरे रहत ही हरदम मामा मामी का। इतनी जवान जुआन हमार बहिन बा, चौकटा नाघे नाई कौनो वर। हमरे खिल्लैया कहती कि ऐसन ताना मारे मामी का पतोहिया, कौन दादा डफला यस हई है, चकवा यस हई है, न किया पसंद करी ब्याह गमन होई, बाद में के छोड़ छाड़ दी। तो दादा उ खिल्लैया हमरे वैसे डेरानी रहती रही, हमरे लगे कयो बाजी चोरी चमारी फोन फान लगावे जब मामा मामी के, तो पूरी बात हमें बतावे। तोहरे लोग से नाई कबो कुछ कहत रहे ना, बाज कहा का परा जब बात का बात आई गए। हे बड़की माई, तो यही गउँवे मा चार पाँच बियाह है, यहीं कहूँ कराई दो सस्ते गस्ते मा। हाँ हो जीजी, सही कहत ही कोइली। तब और का जीजी, इतना खर्चा पानी महतारी बाप करे, बिटियन का ना सुख रहे तो मनौ नाई लागी ओनहु लोग का। जीजी, सही बात है बाऊ, अपने लाग लपटिया कराई दियो, पुण्यो मिली यही बहाना बहिन हुआ। हाँ बहिनी, हम ही लागब लपटियाब दादा, का करी, उतना ना आई रे हमरे नैहरम जबर हैं सब तो का करी। अच्छा लाओ झट्ट से छौंक बूझी जाए। हाँ, उठी जा बहिनी, तक तक आए का होइ जा हो। हे जीजी, उठी था का करी, ऐसे कुल बतिया हुआ सिगे के तनिक बैठ जाए का परा हमारे जीजी। चलो हो दखिनहा काट कूट लिया जाए। जाई दादा, हमहू करहिया ले आई। हमहू कुछ कराई ली रे बड़की माई। रहे दे बच्चा, तू बैठी रहो, तू का कराई लेबू, तू हमरे लगा ऐसे बैठी रहो, टाइम पास हो हमारो का करी। यह कुल सोचे लागल करी था नैहर एक बात। कुछ ना सोचे बड़की माई, बिटियन का सोरा दुआरी है, कोनो बेटवा हो के बर देखवा गोरख है, चाहे जहाँ कराई दे होई जाई, सुख करिहैं। हाँ भौजी, सही बात है, चिंता ना करो। चलो हो ललका जीजी, हम ठाड़ी भयन। का चले खबौरहिया, उहे पियजिया लहसुनवा हरियरका मरचवा जीजी का गवा हलैका काटा जा पहसुलिया हमरे बगलिए हाथवा के लगा देखतियो नाई। का चलो चलो करे ही। हे हाँ, यही कुल धरा है। अब्बे 12 बजे से 1 बजे के बिचवा मा एक वीडियो और आई दिना मा, और सझवा का 6 से 7 के बिचवा मा चेक कइल हो, एक वीडियो और आई, कहन बताई दीजिए, आपो लोग का लाग रहा था। अब्बे हमरे खिल्लैया के देखे के पाई जाबो सब है आज।